नहीं भइया, लेकिन कहे के परत है बात परे पा। जे जे कहत रहे, हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं, लेकिन अपने आँखी देखेन है, दुई बोरा खादी खरती पूरी दुपहरिया लाइन में खड़ा रहे बेचारे। बड़ी धक्का मुक्की खाए के बाद, दुई बोरा यूरिया पावे के बाद फोटो खींच के स्टेटस लगावत हैं। आज दो बोरा यूरिया खाद लेने का सौभाग्य प्राप्त हुआ। और हमार सिद्धांत थोड़ा हटके है, या तो घूमिन लियो या तो झूमिन लियो। तो बरखा महीना कुल ओर पानी भरा है, घूम तो सकते नाई, झूम तो सकते ही। अरे बनवारी भइया, अकेले अकेले हो? मने तब का करी, भंडारा करी का? तू बनवारी भइया एकदम जहरवे बोलत हवे यार। अरे कबौ तो हम्मे आपन हित समझौ, हम तोहार बहुतै फिकर करीत है यार। सही में बता रहा हूँ, दारू बहुतै खराब चीज है। अरे तू दारू नाई, दारू तुहै पियत है। यह का पिए से किडनी खराब होइ जात है, फेफड़ा सर जात है, कैंसर हुए के पूरा पूरा चांस रहत है। ई बहुतै खराब चीज है बनवारी भइया, यका ही अलाओ हम्मै दियो। आहा, यमहे डिग्रिया थोड़ा कम रहत है, यह से बढ़िया तो नगिनवा होत है। भगवान कसम, बहुत कुछ सोचित है, सोचित है माछी मार के फांसी काव लिए जाई। वैसो घर वाले कचान है, जमानत ली है नाई, नहीं तो मैं तुमको लोटा लोटा के मारता। अब बनवारी भइया, इहै कुल हुई दोस्ती मा। तोरे जैसा दोस्त से बढ़िया तो दुश्मन है। कहूँ जहन्नम मा मरत रहो तो पहुँच जाबो सूंघत सूंघत। हमार मित्रता ऐसे है, मित्र चाहे आकाश मा हुए और चाहे पाताल में, हम ढूंढिन लीत है। का रे, ई मित्रता काम बूत के सीजन आवत है, तब कहाँ चला जात है? गोहूँ कटनी मा कहन तनी भर गोहूँ कटाए ले, तो तै कहत है कंगा समझे हो का? अबहियों याद है तोहरे, भुलाने नाई का बनवारी भइया? अरे छोड़ा उ सब बात यार, यतना बात दिमाग मा ना रखा करो, नाई दिमाग उमाग हैंग होइ जाई। रात गई बात गई, हर दिन ऐसा जियो जैसे आज आखिरी हुए। काटे के ढंग तो तोरे हइये है। हम्मै कहत है ई कुल नुकसान करी, ना पियो, अपना धई के घटक दिहे, आय। हमार बात ना करो बनवारी भइया, ना हमरे केहू आगे, ना हमरे केहू पाछे। तो हमहू तो वैसे ही बे। अरे नाही यार, तोहरे पाछे भौजी हई, कम से कम वनकै तो ख्याल करो। तहू जौने मनहूस का याद दिलाए दिहे हम्मै। तुहका नाई पता होई सुखे, पहिले पहिले जमींदार रहेन हम। मोटकी, मोटकी जब से आई है हमारी जिंदगी में, खाए खाए कर भिखार कर दी है। अरे यस ना कहौ भइया। देखो सुखे, सही बात कहे मा हम तनिको पीछे नाई रहित है, चाहे मूड़ी कट जाए। हाँ, तो आज उहै हुई। अरे सुखवा हराम खोरवा, तै पहिले बताए काहे नाई? बतायन तो रहा बनवारी भइया कि तोहरे पाछे भौजी ही, तुही नाई समझ पायो तो हम का करी? आज तो तै लई डारे। अरे झिनकू के अम्मा, बात सुनो पहिले। हम बहुत पहिले आयन है यह, कबे से नाई बात सुनते ही। अब कुछ सुनै का बाकी नाई है। अरे सुन लियो बात, ऐसन रहा ना, बात कैसन रहा हम्मै सब पता है। तिनी भर सब्जी मा नमक ज्यादा होइ जाए तो गुस्सा सातवें आसमान पर चढ़ जाई। दुनिया के ज्ञान बतैबो कि यतना दिन होइ गए खाना बनावे के सहूर नाई भय। नमक ज्यादा खाए ब्लड प्रेशर हाई हुअत है। नमक ज्यादा रहत है तो मनई के शरीर गल जात है। और दारू, दारू यतना कड़वा हुअत है, हे भगवान पूछो ना। और वका वका गटर गटर पी लियत हौ। सही कहियो भौजी, और खाना मा नमक तिनी भर ज्यादा होइ जाए तो पूछो ना। सुखे, तुमसे तो हम बाद में निपटेंगे मेरे दोस्त। बाद मा नाई, यही लागे निपट लियो तुम। हम तुहसे नाई, सुखवा से निपटबै। हाँ तब का, कमजोरे पे अत्याचार करबै करबो। का रे, तै वस कहत है दूबर पातर देख के भिड़ेव न कब्बो। अब यस कहत है कमजोरे पे अत्याचार करबै करबो। भले ही हाथ पैर में दम नहीं, पर हम किसी से कम नहीं। तुहीं से सीखेन है फेंके का बनवारी भैया। सही में बताइत है सुखे ना, लाखन कमीना मरा हुइहैं, तब जाए के तोहार जन्म भय होई। बनवारी भैया, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। मने तै बझाई दिहे हम्मै, बताए नाई पाए कि पिछवा झिनकुआ के अम्मा खड़ी हिन, हिसाब से बोलो। हम तो कहबे किहे रहन कि तोहरे पाछे भौजी हिन, तू समझी नाई पायो तो हम का करी? अब तोहरे इतना समझदार तो हम हई नाई, तो कैसे समझब? सुखे भैया, काउ कहत हो? आज आए हैं ऊंट पहाड़ के नीचे, बताओ मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? वह देखो, ऊ के हुए, झिनकुआ हुए का आवत है? कहाँ? हम्मै तो कहूँ नाई देखाई परत है। वह देखो, वह ध्यान से देखो, ध्यान से। ध्यान से देखित है, कहा काउ चाहत हो? हमरे कम बिलगाए लाग का? अरे, ये कहाँ खसक लिहिन? हम्मै चूतिया बनाई गए का? हम जानत रहन कि वह तुहका चूतिया बनावत हैं। तो अगर तू जानत रहो तो तू बतायो काहे नाई? तो बतायो नाई तो उनके संती मार तू ही खाओ। हे, सही में कहत रहे बनवारी भैया हो, झिनकुए हुए आवत है। हमरे अखिया कमजोर होई गए है का? यह देखो, चोर चोर मौसियाउत भाई, दोनों जने वैसे हैं।